चली यार, देखी गेहूँ तो यार पाक गा है यार। कटवाए ली मनई कह के नहीं, जौन दिन भगवान चटके न होए दिन जान ला हचके में धई के। देखी हमरे लुगैया गवा पढ़े के नहीं, टाइम होइ गया है यार। कई घरे देखी गवा पढ़े कि नहीं गवा, नहीं तो गोली बैट खेलत हो, ओके साले के कोनो विश्वासो हमका नहीं रहते। बहुत गड़ई देखात यहाँ यार, हम आता हूँ। सब मार ली, एक्कौ न छोड़ा। कुछ ना हो, तावा भरे के माल मिल ही जाए। यही चप्पलवा ठीक है। अरे माई रे। बहुत बड़ा पानी है। अरे उल्टा तो है ये, चाहे इतना बर्फ हो। हम ही रहत, हम ही रहत, तोहन तो पहले ले। तौरी देखात है। आवा, आवा। आवा तो पानी। अरे नुरैया, का भाई ससुर ये का करता है? मछली मारता है साले। ठीक है, पहले बाहर निकल बताई। ए बाबू, हमार नाम नुरई नहीं ना, बता देता है, हमार नाम झटका है फालतू। अच्छा, का रे झटको, हाँ? पढ़े लिखे कुछ समय तोहका होत है कि 9 बज जाता है साले। ठीक है, पहले बाहर निकल, निकल। अब देखा तब मछरी मरबू, चिरई दे मनौबू। तू समझ में आवत तोहरे कि नहीं आवत? हम पढ़ा उढ़ा तू ना ये ना मानो क्या? पढ़ाई लिखाई सब ऐसी तैसी कर दे है, हैं? हमारे बाप, हम जाबो, अब ना बता देता ही। कैसे ना जाबू? ना जा। कहाँ कहीं साले रुक जा, अब तो जान ले कि आप अगर घरे मिल गया ना, तो काट लो, खाना वाना ना मिले। हम बता देब अम्मा तो का जानक नहीं। अरे, ऐसी तो कैसी ना? रुक, रुक, बताई। पैसा हाँ, कहा टाइम ना दे पा बाबू। तू बाहर जा बे, यही कलर में ऐसे चल जा पा है, ऐसे चल गया। नहीं यार। बाबू, मैं पढ़े के मन नहीं करता, हम बता देते, हमका लिया जिन जा। पढ़े ले जाबे? ना, हमका भेज दे चल बे तू। हम भट्ठा कमा जब हम ना पढ़ब, छोड़ दे। भट्ठा ना भट्ठी, पहले स्कूल चल। हम ना जाब, कहत है बाबू। ना जाबे? ना जाब। अच्छा, चल तो पहले घर बताई तो। जा। का बताओ ना, जा। तई के दिया बत्ती कइ देई। ढेर दिन होइ गया है, कौनो मुर्गा नहीं आवत है कि 2-4 रुपया के भेंट होइ जाए। जलाए उलाए देई तो का पता, आज हमार मन कहत है कि आज कुछ न कुछ सगुन होए वाला है। जय हो बाबा। और तो कब है बाबा के लगे ले चली ना, तब तोहरे समझ में आए हमरे। बाबा, बैठ पहले, बैठ। बैठ। अबहीं मुँह बनाओ तो दीन ही मुँहे पे तड़ाक है एक चप्पा साले। हम ना बैठब। बैठ, बैठ। हाथ तो लागत है। अगर अपने मन को है क्या बाटू? जलावत मान भगवान। हटवा बाबा। भैया, भैया। आनंद बाबा, रहो, गोड़ छू। आनंद रहो। गोड़वा कहाँ बा देखात नहीं? अरे, अबहीं देखाउब तोहका हम। ले, छुई ले, बस। ऐसे छुए जात है। ऐसे छुआ जात है यार, तू हियाँ, तो जाए ना पाऊ। हियाँ का करावे ले आया है? कहत ही बाबा, हम ये लौंडे अरे कहा बाद में यार, गोड़वा हथवा हमारा तोड़वा देबे तू। बाबा हो, गलती को माफ करे, ई लौंडवा हमार का हो गया के ऊपर के जैसे कुछ खाए कराए दे है। हियाँ का देखत है? जा बाबू, हमार दिमाग जिन खराब करा, बता देता ही। ऐसे आए बाएं बकस बाबा ही। अच्छा, ले आओ, ले आओ, हाथ तोड़ देखी तो। बाबा, एक तई पहले देखा तो। ले। ई कौनी कहा तो है कि हथवा दे, का करी? तो हथवा का नरियम चपवा वहाँ बाबा की ऐसे देखावा बेटवा। ले। इतना तोहका फुसलाई हम। ई तो मछराही ना आवत है यार, ये का हथवा, ई कैसे ई? तोसे कहत है कि हमार दिमाग जिन खराब करा बाबू। बाबा, देखा मछराही, तू हला देखाओ। वहाँ यार तो है। बच्चा, एकरे भाग में रुपया तो बहुत ही है। तो बाबा? तब का? रुपया आए, लेकिन यह देखत है ना? हाँ, हाँ, या बाबा। ये ऐसे चला आया है, हाँ। ये ऐसे चला आया है। अब हियाँ या तनी के एक जगह बनी है जाए के बरे। ई जौन गलियारा का है बाबा? हाँ, हाँ, सब ही गलियारा कहीं बह जाती है रुपया। तो बाबा एक काम करी का, लक्की वाली जेसीबी मंगाए के हम एका बंधवाए दिए पे। नाही, लक्की वाली नाही। हाँ। उनका गुरु वाली मंगवावत। अरे तो तनको तोहरे दिमाग है कि नाही यार? हमें तो कहा था गलियारा खुला बा, तो हम कहे एका मंगवा के जेसीबी हटवाए दी। अरे तो हमार जेसीबी काम करे कि हमार तंत्र मंत्र काम करी है, तू वैसे बददिमाग वाली बात ही करत है। तंत्र मंत्र? और का? अच्छा बाबा, एका सही करा, कैसे लेंगे पूरे? एका, एहमु लाओ। भगैन के चक्कर में रहा था हर समय। एहमु लाओ। का जानी कहाँ लिया के फंसा देहा तू, सब वहाँ जान लग, कहू चीज हम तुहन के चापा बताए दे बाबू हम। बताओ। चुप रहो। देख तो, देख बंद भवा कि नाही? बाबा तनी के खुला है बे। देखात बाटे तोहका तनी के। हाँ। लेकिन रुपया एहमा बहुत है अब, बहुत अब थमे रुपया। बहुत रुपया आए कहाँ से? यह जौन मछरिया मारे थे, मछरी मारे से रुपया आए? अरे यार पागल भा, ई ड्रीम इलेवन जीते ई। झटका बेटे। बाबूजी, आवा, लेहा तू रुपया। आया। चलते बाबा जी प्रणाम। अरे बच्चा दक्षिणवा। अरे बाबा जी जीते जा 11,001 रुपया तुरंत ही आपको देबे। ए भगवान हो, काहे बाबा मरिहैं, काहे बैल बिकइहैं। भैया पीवन यार, बहुत परेशानी है रुपया के यार। हाँ, एहमू से रुपया कमात है, ओहमू चली जाती है। काका, रुपया लाग गया है, हम अपने मेहरारू से एकदम परेशान होइ गया ही। अरे मेहरारू परेशान जिन हुआ भैया। अब तुमको का बताई, बाबा एक जने आए हैं, अब चलो हुएँ देखा जाए। कहाँ हैं? अरे पुतरा के लगे बैठा थी, रोज आवा थी। हाँ, तो बहुत बढ़िया देखा थी। पहले बताओ रहा, इतनी देरिया काहे कह रहा यार? आओ चली जाए। चलो जल्दी पहुँचाओ फिर हुआँ। सुबेरे से दुपहर होइ गवा, एक जजमान अउबो भवा, उहो ससुर कहे कहाँ, वैसे चला गन। अरे बाबा! बाबा! खुश रहो बच्चा, खुश रहो, बैठो, बैठो, बैठो। हम बाबा कैसे बैठी? अरे बाबा। कैसन आया भैया? अरे हम बहुत परेशान हैं, अपने मेहरारू से बहुत परेशान है बाबा। मेहरारू से परेशान है? हाँ बाबा, बहुत परेशान है। हाथ लाओ, हाथ लाओ। ला बाबा। वो वाला दिखाओ। अरे दाहिना पकड़ा हुआ। अरे यह तरह नहीं, यह तरह दिखाओ। अच्छा, यार। यह तरह बाबा, हम कबो दिखाए नहीं बाबा। हम दिखाए दे आज। तुम जिंदगी भर परेशान रहोगे। अरे बाबा, कौनो उपाय बताओ, परेशान न रहे, हम परेशानी दूर हो, यह बरे तो हम आपके लगे आए हैं। उपाय है। हम बाबा बतावे, हम उपाय जरूर करबे। पहले दक्षिणा लाओ बच्चा। हाँ बाबा, लो बाबा। ये तुम्हारा दिमाग खराब हो गया है क्या यार? मुंह में भर के और दे रहे हो पैसा, ऐसे ऐसे पैसा दिया जाता है? अरे बाबा, यो मेहरारू चोरा के लाए ही, बरे मुँह में भर के लाए, नहीं तो यो चला गो होता। अरे पहले बात करो यार। हाँ बाबा, रुका। देखो। लाओ। हाँ, ले बाबा। ये ला, बोहनी तो भाई। बाबा, उपाय बतावा। हाँ, हम उपाय बता रहे हैं। एक, दो, तीन। हफ्ता में है 3 दिन। हाँ बाबा। मेहरारू को तोहका शॉपिंग करावे लग जाए के पड़े। कौन कौन दिन पहले एका देखा? आइतवार, बुध और शुक्र। अरे बाबा, हम शॉपिंग करा तो हैरान है, वो फिर बता दे। तू यह 3 दिन करवावा, ओकरे बाद देखा, अगर ना ठीक हो जाए तो बताया तू, जा। ठीक है बाबा, ओका हम एतवार का। हाँ यार, हाँ, बस ठीक है। ए, बच्चा। हाँ बाबा। तोका का तकलीफ ये है? अब बाबा तकलीफ समझा, इनके दूर होई के तो हमरे दूर होई के। सारी रुपया हमार हुन जाती रही बाबा। का रे? गद्दारी? भाई। हमरे साथे? हाँ? गद्दारी। बताई तो कहाँ? ये पता नहीं, पता नहीं कैसे कैसे के जजमान आई जात ही, कुछ समझाई नहीं। बाबू। हाँ बिटवा। कुछ मिला? हाँ मिला तो बिटवा। लावा जाता ही तो। 5। अरे निकर बे। 5 रुपया यह मिली है अब। अरे लावा देते हिया। 1 रुपया जेबा में बा नहीं, बतावत कहाँ। ये साले, हम कहे जहाँ 5 रुपया पाए रहे, वो भाला लेके चला गया। रह गया तो आज तो आज हम बताई था है। का हो? हाँ। कैसे हमरे हियाँ जात रहा था पैसा? अरे पहले छोड़बे तो यार। हाँ, बतावा। अरे यार, तहार मेहरारुआ, हमार मेहरारुआ मिल के चबाई लेती है हमका तोका। पहले नहीं बता सकत रहा, ये चीज ऐसे है।